दिमाग खराब करके हमार रख दी बिल्कुल। अतना देर हुआ था खाए के पानी बनावे, ना घर मा दाल, ना घर मा चाउर, ना घर मा नून, ना तेल। और के जाने कहाँ चला जात है मर्दी, हमार जीव अकताएगा, कहाँ जाई आने, तब हम बनाई, देर हुआ न जाते तमाम के। जाए मन होए तहाँ रहा है, हमसे नाहीं मतलब है। हम बनाइबो ना करब, देर होई भी तो मन होए तो हम करब। का करती हियाँ बैठी? तू पहले बताओ, रहो कहाँ? तू ऐसे बैठो, ऐसे बैठो, बताइए। तू कहाँ रहो? तू रहो कहाँ, बताओ? अरे हम तो टहरे यहाँ ही दोस्त से मिले ही रहा, वो कहाँ रहे? तो यहाँ का तू कराए चिंता रहा कि घर मा नून तेल नाहीं है, कोनो चीज नाहीं है, तो कौन में ते होई ना? अरे सब इंतजाम होई, चिल्लात काहे, चिल्ला के बताओ ही दुनिया कहीं, हाँ? किन के आई है कुछ? मिली सब। तनी आज एक काम करो, मूड़ बहुत पिरात है आज, मूड़ गरु गरु लागत है, तनी ओकर आओ थोड़ा चाय बनाओ चलो और पिया जाए। तू जब कौनो चीज कहूँ बहरे से आयो तो ई ना कहियो कि हमार मेहरारू होए, सबका देखी तो मेहरारू से बैठ प्रेम से दुई बात करत है, लेकिन तू बहरे से आयो होई तो बस का खाली काम लेके घर के आयो है। ए, तनी पैंटिया निकाली से का झट से छान बहाई दो। और हाँ, हमें हालिन वाला काम रहा था, झट से का छान बहाओ तो पट से सुराए, अबे बहरे के। ए, तनी ई करो तो, ए, तनी चाय बनाओ तो। तू जब पहुँचो अरे तो तनी मेन किया रहे चाहे कि कोई देखे तो कहे, "हाँ, लौंडा नीक लागत है।" तू हुआ बस पहुँचियो, बस काम खाली दे दियो, तो बस। ओकरा नहीं लागत, दुनिया नहीं लागत है। तू जाओ, हम ना बनावे, चलो, चलो। चाहे, रिसियाओ ना, चलो। आता ना, हँसी मजाक नहीं, चलो। ना बनावे, उठाओ, चलो। आओ, चलिए। जब पहुँचिए तो प्रेम से कबो दो बात नहीं बोले हैं, बस खाली का ये करो, वो देखो करो, भैया लोग सब रिसियाई गई हैं, अब उठत ना है तो चाय बनावे के है तो रिसियात कितना तेज है। तोरे घरे सबे रिसियात होई? चलो उठो, आओ, रिसियाओ ना, चलो। चाय पत्ती डाल दिहन, चीनी डाल दिहन, अदरक डाल दिहन। अब खूब चाय चुरी जाए एकदम से कि कच्चा ना रह जाए, तब नहीं तो वैसे वही बिचकावा करते 24 घंटा। मैं जब देखो तो मैं बिचकेबे करिए, बाप माता हमार गाने का करें, के साथे बियाह लगाए करिए रहा। अरे बन गया चाहवा। हम एक बात बताई, तू चिल्लाओ ना ज्यादा, ना हम उठाई चाह पूरा मुड़वे बहाए के बताए दी है। अरे तू 24 घंटा बस उताहिल वाला धंधा इनका रही, उताहिल वाला। हाली से का करो, हाली से, हम हाली से ना कह पाई थे, जाओ। अरे बन गया हो तो लेके आओ यार, लड़ो ना, बाद में लड़ो। यहाँ दोबारा बैठा है ना, नहीं, हम अभी बनाई नहीं पाएंगे। लड़े थे इनका और हम। अभी कोनो लड़त कौन बा, मैंने जब देखा तो कि हाँ बना भाई, कहे है, आयो है, कहने कहा अभी तक घूमत रहे, हुआं से पहुँचो है। अब हम बनाई थे, अब तू जल्दी, जल्दी, जल्दी काम में घुसी जाई हम। अच्छा, रिसियाओ ना। अले आओ, यहाँ आई आओ। था, आई था, आई था, ना, आई था, आई था। नहीं तो ये लाई ना भैया, बहुत ना, ना, नौकर चाकरन के बनाई तक हुआ लइका आई ने, मेहरारू हन तो मेहरारू कोनो नौकर ना आए होती, उन्हों अपने बाप महताई दुलारी। बनिका? हाँ। हाँ। उन्हों अपने बाप महताई दुलारी होती, कोनो अड़ारी ना आए होती। हाँ, हाँ, चलो, ठीक है। घरे आ जाओ, मत अड़ारा हो। चल, रिसियाओ ना, रिसियाओ ना। हाँ। रिसियाओ ना, तू चाहवा छान दो। जे वक्त आए रहा था। हाँ, रिसियाओ ना। दिमाग खराब किया रहा था, बिल्कुल दिमाग खराब कर धई दी एकदम से। चल ना रिसियाओ। देखी थी। तनी चिनिया ज्यादा होइगा, हम पहले बताई दी थे। हाँ, ठीक है, देखते काहे से कि तनी मीठ होइगा है। अच्छा होई। उतहली में है, बस जल्दी करो, जल्दी करो, जल्दी करो, तब का होई, जल्दी जल्दी करो। जरत है का? जरत है? इतने चाय बनायो है। ये का है? कितका लायो है अम्मा? अरे माँ, का परत जी, का परत है बताओ? चीनी, चाय पत्ती, अदरक के अलावा और कौन चीज परत है, तू बताओ। हाय बप्पा रे दादा, यही कहीं नहीं अनपढ़ मेहरारू से बियाह ना करे चाही। काहे, का होइगा? हाँ, बिल्कुल। पढ़े लिखे होई चाहे होशियार होई मने चाहे। चाहो बनावे में अनपढ़ पढ़े लिखे होत है। तब मने का डाले हो तू पी के देख लियो। का डाले? का डाले हो देखो पी के। रतिया कहे जो तू चिनिया लाया रहा पैकेटिया में। हाँ, हमार बप्पा हम रतिया कब चीनी लेके आए हैं तुका? तुमसे आज अब पैकेट में चीनी कहावत है। तुमसे हम कई दिन से चिल्लात रहे हैं कि चिनिया लाई है, तब तू रतिया कहे का लेके आया रहा 1 किलो? अरे पगला, वो हम चीनी नमक लेके आना हा। नमक? हाँ, चीनी पापस रहा। ये का धरा है यार? ये है ना है? हाँ। हाय रे बप्पा रे बाप, ये तो नमकवा डाल दिहो रे। ई का लिखा है वहाँ? नमक। हाय रे बाप ये रे। नमक हो, ए। मारे चावल सब बर्बाद कर दिए, मूड खराब कर दिए तुम्हारा। ये चीनी है कि नमक हो? नमक होए। पगला, तू का यही जाना पगला कि चाहवा ढंग से बना, तो बहुत चिल्ला दे, हम चावल नहीं बनाए पाई था। तो पी के देखो, ये नमक हवे भरा है। तू हमसे बता रहा? अरे बाप रे, अरे बाप रे। तू हमसे बता रहा कि चीनी हो कि नमक हो? रतिया के तो तू से हम 8 दिन से चिल्लाई थे कि चीनी ना, चीनी ना, तो तू लाके हमें दे दिया, तो हम का जानी? तो तू का दिखा तो चाहिए, दिखाई चाहिए कि चीनी हो कि नमक हो? मना कहिए लगाई है, हमें मान लो हम नहीं पढ़े लिखे तो बतावे ना चाहिए तू का? तोहार गलती नहीं है वहाँ। अतना हम अतना पागल नहीं समझा तू का, जैसा तू बनी हो। ना पियो, रह दे, जाओ। चाय में है तो नमक, चीनी नहीं छोड़ी, नमक छोड़ दे। हाँ, तो तू ना पियो, जाओ, रह दे। तू अपने के हाँ, तू जाओ। हाँ, जाई था। जाओ। मूड से खराब है, मूड पर, नहीं, हमारे चाय वाले मूड पर जाओ। हमसे खूब बनायो, खूब पियायो एक हमने। बात, एक बात सुनो। हाँ। ऐसा है कि तू ज्यादा वो ना करो ना। तू जाओ, अब जे नीक बनाओ तो क्या कर ले आओ। हमें तू बताए रहा कि चीनी में कि नमक। हम बनाए। तू जा।